एक तो छोटकी कान्नी कहाँ गए, इतना देर से हेरत ही, कान्नी कहाँ चली गया। एक तो बुआ आवत ही आए, फोन करे रहन, पहुँचे वाली यहाँ। अही में सुबेरे से भगवान झिर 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 मुतता हुआ, छिलिक छिलिक मारत हाँ। का बताई, अउहू में कान्नी का बुआ, जब से हमरे फूफा मर गए, तब से हमरे बुआ जौन यहाँ एकदम छुट्टू साँड़ होइ गए यहाँ। जब देखा, चार दिन बीता नहीं, चौथे दिन रोज रोज हर एक जगह पहुँची रहतिन। इन्हें जीव गया ये, बट एक तो वही है, इनके मनो कुछ ना होता है। उते फोन करिन, ओसे पहले बता दिन सब्जी पूड़ी बना, इतनी ललचही यहाँ, सब्जी पूड़ी चापे परे हमरे घरे आवत यहाँ। उते मन कहिया हमार भूख लगी है, जल्दी लाओ दुल्हनिया खाना। जीव जार देत ही नहीं से, का कहत है, नहीं पर गुस्सा लागत है। अब ये उते मन कहिया, "ई साड़ी दे दे, उ साड़ी दे दे।" अब हम खुदे मांग के लेके आए हैं, कह दे हम खुदे दूसरे से मांगे, का तोहका दे दे। बोलाई तो छोटकी का, छोटकी। का हो दीदी? का हो दीदी, कहत है कि ऐसे रहबू जैसे खड़ी है? तो का हुआ? बुआ आए वाली है। और का करे आवत है? का करे आवत है? आवत है घूमे टहरे, और का करे आई है? घूमे खातिर हमरे घर मिला रहा था, जब मैं ते चली आई हूँ। जान के जैसे फूफा मर गए, तब से उनके राज होई है। दुई दिन बीतने पहुँची रहा थी। फोन के बताए दे, सब्जी पूड़ी बनावे का है। चला तू आटा गूंदा, हम चली सब्जी उब्जी काट ली। हाँ, बनाओ सब्जी पूड़ी उड़ी। ना बनबू? उनके बूढ़ा को का बोलती, नंद आती बहुत जल्दी, हमको तो बने कहीं ना खाए खाती। अरे, अब उनके नंद आवती हैं, का करे उन तो। और सुने रहे तोका मारे रही ना एक बारी। हाँ, एक बार ये मारे रहे नहीं हमका, लेकिन लाग गरहन तेज से। यही बरे का कहत है। हमको पता हो जाता है, देखो। तोका कैसे पता चला? तू मारे रहे का? हमको पता, हमको पता ही नहीं। अच्छा, तब तो कहते बूढ़ा खुशी होत होइहैं, उनके नंद आवत यहाँ। हमार के नंद आवत ही तो हमसे खुशी होई, बूढ़ा ना खुशी होइहैं। बूढ़ा ना खुशी होइहैं? ना खुशी होइहैं, देख लो। अच्छा, हमका नाय पता रहन ही। का कहते, एक तो दुल्हनिया रे, का कहते छोटकी, ते ई साड़ी लुकवाए के रख दे, उते मन ललचही, यहाँ मांगे लगी हैं। हम चली इसी साड़ी सब लुकवाए के रख दे। पेटी में ताला मार दे। अपन रख दे। हमहू अपन ताला मार दे। चला, ई बहाने मुँह से पुड़िया उड़िया खा ली, बनाओ तो। पुड़िया, पुड़िया का खाए लेबू? अखिया में चौक दे, मार दे दिया है। अखिया में नाही, ऐसन दुलारत ऐसन हाथ दीन जात है। अरे, हम ऐसन करे, तू हथवा नहीं दूर लग गा, हम का करी? भाई, बताओ ले, एक चटाका दे कहत है कि ऐसे उन्हीं खातिर चुपके चुपके ना बनाए हुए। एक कटोरी सब्जी निकाल ले, एक कटोरी सब्जी निकाल के सब्जी पूड़ी खा ले हुए जल्दी से लेके, ठीक है? हाँ, ठीक है। खा ले हुए, फिर जान न पइहैं। तई ढेर छाने हुए, इतना बड़ा उनका पेट है, भरे ना चार पूड़ी में, ठीक है? ठीक है, बनाए हुए। चला। और का करी? हाँ, ज्यादा भी टमाटर का साना तो ठीक है, ऐसे तई घूंघट उघट काढ़ लू, आ तोका ये हिंगे तक सेंदूर भरे कहिए, हिंगे तक भरू नहीं, मार देती बहुत, कड़ाही है। देख भाई, जाता है ललचही वहाँ। चला ठीक है, हमहू चलते ही, तुहू चला, हम जाती अम्मा के बताए दे, ठीक है? हाँ, चल। एक तो अम्मा कितना देर से हेरत रहे, मिली नहीं। अम्मा, ए अम्मा, लागत चली गइन खेते और बुआ फोन करे रही, हम कहे चली बताए दी, उनको पता ना आया है। लागत चली गइन खेते। एक तो हमरी अम्मा और भागत रहथिन, सुन लेथिन बुआ आवत यहाँ पे, सुने ना आया, सुन लेइहैं तो और भागिहैं। का बताई, अब का कहथिन, एक तो इतनी ललचही यहाँ, सब कुछ मांगत रहथिन। हमरे अम्मा रहथिन तो तनिक समझाई देथिन, पतोहियन के जिन बोला करा। ओन जोन यहाँ हइये ना यहाँ, अब ये हड़काई हैं खूब तेज तेज। अब जात ही कह देब कि अम्मा आवत यहाँ का? अरे चली जाई घरा में, वही है। एक तो हमरे भौजी अरे कहाँ गइन, कि देखात नाय बाटे। उनका एको पतोहियो नाय देखात यहाँ। रख दी बोलाई, अब देखी कहाँ है। भौजी, ए भौजी। अरे बुआ, आयु का गोड़ लागत है? तोरे के सहूर नहीं है कि नीचे बैठा, ये खोपड़ी चढ़ के बैठी है, वो दूर से गोड़ रखा दिया, लगे नहीं आ अरे लगे से रखे गोड़वा। आई का झोंटा खोले यहाँ? हमरे बारा खोलबे ना, तोरे ना है, जिन खोला। तनी के और मुड़िया मुन ले, हियाँ तक के। ऐसे मुन लिए, ठीक है? और मुन ले इतना, ऐसे मुने रहा। आई करे का चमकत है, का पहिने यहाँ? बाला पहिने और का पहिने, झुमका पहिने यही। लटकाए ले है कोहड़ा है सुई में। फैशन ऐसन करे ना तो का जानबू तू? का कहती है? कुछ ना कहे, हम कुछ कहबे नहीं भाई। अच्छा, भौजी कहाँ गई हमरे? गए हैं घूमे। अच्छा, चलो। वो रसगुल्ला लेके आए है कि नहीं? देख ले, हम का है? वो पक्का रसगुल्ला लेके आए, जहीं देख ली तो झोरवा में। अरे, ई का है? ई तो लौकी लेके आया है। बताई, अकेले घरे रहे है, हमका का बनाई लेहे चलते हैं, दे देबो ननद के बनइहे, बना खियइहे हमका। सब्जी पूरी पहले चढ़ाए बाटे, ई लौकियो लेके आई गया है। अरे भैया, उदे मानो बड़ा बड़ा मुँह वाला को का सब जानी, अबे पहुँचे सही से बैठे ना, पानी नहीं देबो ना भऊ। इतनी तेज भूख लागी है, लाओ का बनाया है, लाओ जैसे देखाई। मंगतिन लागत ही है तू एकदम। या ई सड़िया तो बहुत नीक छुआ लागत। जी, ई सड़िया मांगे यही दूसरे से। दूसरे से मांगे यहाँ तो का करी हम? छुआ जी ना दूसरे से मांगे यही तो कहे लेबू तू? तू झूठ बोलत या, हमका दई दे, हमरे बैगिया में, हमरे झोला में डाल दे उतार के, हाँ, ठीक है? ई लौकियो अपन लीन जाओ। काहे के कल है जा? हमरे किया तनी अटे ओटे ना, लीन जाओ अपन अलग ही अकल बने खाओ। अच्छा, तो हमरे भौजी तोका सबके सहूर नहीं सिखाए यहाँ, कान निकब सिखाइए तोका सबके। तोरे बहुत सहूर है। का कहती है? कुछ ना, हम कुछ कहबे नहीं भे। अच्छा, तो खाना वाना बना कि ना अभी? अब वो छोटकी आटा सानती है। आटा सानती है, तू का करत रहो? बाहर झल के ही घूमत रहो? बाहर झल के घूमत ना रहे, हम काम करत रहे, सब्जी बनावत रहे। देखे तू दौड़ी और चली आए। दौड़ी आए? अरे हम कुछ कहबे नहीं, मैं कहा देखे आपको देखे गए चली आए। अच्छा, कहा थे जल्दी ला, बहुत जोर भूख लागा है, पनिया अच्छा लाग दे दे पी ली। ऐसने चली आऊ का, खाऊ आऊ नहीं? कहे कि चलते ही वहीं खाबे बना होए। 2-4-10 दिन के भूखी आया है। हमके अब चलते तू ही खाई लेबे का बनाई। बैठ रह, ले आपन लौकी ले और चल के अपने घरे जा। जा। पहले पानी लावा जा, ठीक है? तो कुछ दे होएगा नहीं, बस भगावत यहाँ। कुछ लेके आया है पानी पिए खातिर, हमरे के कुछ ना है। तोरे हियाँ कुछ ना है? ना बा हमरे हियाँ कुछ। ये लौकी लेके चली है, हम तो रसगुल्ला लेके आया है। रसगुल्लो का होई बा? कहाँ से रसगुल्ला से मुँह जो तो का रसगुल्ला लाएगा दी? कुछ ना लाओ। ये लौकी लेके आया, चली आया है, दौड़ी आया है, लेके आया है 10 रुपये की लौकी, आ खाई है इतना। जब से ओन मर गए तब से हमारा कोनो कदरे नहीं आए घरे में। जब आए थे तब कहिए जा चली जा, जा चली जा अपने घरे। बतावा, कहा ती ला खाना दे दे खा ली, इतनी तेज भूख लागी है, गबर गबर सड़िया दे दिया तू ये। ना दे, कादी मांगे ही सड़िया, तोका बहुत लालच। कानी का ललही आई जात नहीं, उते मान, ई दे दे, ऊ दे दे, ऊ दे दिया। बतावा रे, कहा दे दे, साड़ी दे दिया, कुछ दे दे, खाए वाली कुछ देता नहीं है खाए के, का बताई अब हम। जा, चली जा, तोर भौजी है तो आऊ। जाई? हाँ, जा। एका ले जाई? हाँ, लीन जा अपन लौकी उकी। ठीक है, ले जाते हैं। जब जे आई थी तब भगाइन जाई थी, अब आज बाद अउबे ना कर। जा, एक ही बलग है, छुट्टी में भले भगा दी। अरे बुढ़ियो जने चिल्लाए जाए दे, बुढ़िया से का मतलब है? चिल्लाइन के दे, जा अपनी बोलाए लावा अपने उनके जा।